बोलबे तवन हुए, मने बूढ़ पुरनिया चाहे जिया, लड़का बड़का चाहे जिया हुए, हैं? मने जा फिसल के गिर जाए दादा, हाथ गोड़ टूट जाए, त भतार काटो नाई काम है, एक पैसा नाई दिए सुई दवाई के, हैं? हाली खाली राहिम नरधन, राहिम ब्रेकर बनिया, राहिम हई करिया, हऊ करिया, हैं? भतार काटो लोग, आ जल्दी, आज तो झोई के रही करियर। काहे गरियावत है रे, काहे गरियावत है? आज पूछ नहीं पात रे सीधे साधे, काहे गरिया के पूछे रे भतार काटी, हाँ? सासू अम्मा तू रहा दे बोले कर, तोहर पतोहिया बहिन जिंदाबाद है, हाँ, अब्बा हमन ना केरे लाई दे, भतार काटत, हाँ, आवत है यहाँ, अंदर नापा फेरे हैं, लागत उनके बापे जमीन में हम पानी गिराए हैं। अरे ऐसी कौन जरूरी बे आवे बिना रे, रहिया धे के जा, चकरोटवा कहाँ दुआरा पर से हमरे आवत, हम अपने दुआरा चाहे पानी और काहे चाहे कुआं खोद दे, तोहार का जात बा यहाँ, तोहार का जात बा यहाँ, दुनो चटिया वाली भतार काटो। और का ललका जिज्जी, बड़की जिज्जी सहिए कहत हिया रे, तू तो कहत हो कि हमरे 20 बिगहा हइन, हम्मे कहूँ कमी नाहीं बाटे आवे जाए के, तो काहे हमरे दुआरा पर से आती हूँ, अपने 20 बिगहा में से जा भतार काटो, जा, जा, जाती हूँ ना, काहे यहाँ दन्नापा फेरे आए हो। हो देखे इनका तीनों पतुआ, सास पतुआ हमसे एक दन्नापा फेरत ही, लड़त हई। हो देखा दादा, हम अकेले पाग मारा मार करे आई हैं, मने का एक टोक बोल देहन, त मार के हमरा जीव का काल है के तीनों पतुआ दादा रे दादा हैं। अरे मोरी मैया हो, अरे दादा हो, अब बोलाइब 100 नंबर, अब तस का फच्चा ठकवाइब, हाँ। का कहे रे बुढ़ंची, ते कहत है कि हम खाली पूछन है, गरियाए नाई। अरे ते उते गरियाए लागे जुड़ते हैं, आज पूछे होते बहिनी है, यस, यस, वस है, तो मने कुछ कहबे करे, अब तो तैसे ते उते गरियावे लागे, तो हमने सब छोड़ब रे, तो कभी ये छोड़ब रे। अरे तोहरे सब मन परका पाई गयो, हाँ। अरे खेते बारे में तो रियरा करबू, दुआरी तो रियरा करबू, गल्ली गल्ली रियरा करा तू तोहरे सब, हाँ। काइन के तक मन बड़ हो गयो, हाँ, काइन के तक बौराई गयो, तोहरे सब मनई ना चीन्हत है, हाँ, कि मनई चीनी है। का जनी काहे कुल गौवा भर भतरा काटे दहिजरे पुतवा है, हमरे घर के बड़ा ईर्खा ही करत है ना। मने हमरे अब्बा कहूँ एक बूंद पानी गिर जाए तो सबका करियाजा फाड़ दी, पूरा गांव भर उच्छिन हो जइहे, जर जइहे, बुता जइहे। और केहू घरे अब्बा करत, केहू दहिजरे के पूत भतार काटक, बोले के हिम्मत नाई परत है। और हमरे घर अरे दन्नापा फेरे यहाँ भतार काटल, फुफुनी उठाए के यहाँ झगड़ा करे, हाँ, फुफुनी उठाए के। अरे हाँ बड़की जीजी, इहे कुल गौवा वाली भतरा काटी देखत है ना। अरे कैसे न रह लियत है यहाँ, कैसे 20 परिवार खाना बनाए लियत है यहाँ, कैसे घर दुआर बनवाए लियत हइन, खेत बारी दी 20-20 बीघा खरीद लियत हइन, और घर बनवाए लियत हइन, और दुनिया भर के नौकरी चाकरी हो जात है। हमारे जीजी हो, इहे कुल गौवा वाले देख देख दहिजरा के पुतवा भतार काटिन हर जहिए हैं। कुल एकदम हमरे एक एक ओरहड़ खोदत ही झगड़ा करे खां कि कैसे इनका घर में बिगदौर करी, कैसे अलगौआ करी। लेकिन जिया करत है ना, तेहे घर में जुड़ता धारात है, हाँ। अरे हमारे जीजी, जे हमरा सबके पूरा गांव भर भतार काटो दिया, देख जरी ओकरा ऐसा बिटिया बेटवा आगे उतरी, हाँ, ओकरे ऊपर उतरी, हाँ, बहुत सब कहत है, हाँ, कि हमारी अस, हमारी अस, लेकिन वही बिटिया बेटवा पहले भाग भाग जात हैं, दहिजरी के पूत भतार काटल लोग का, हाँ। तो जीजी हो, जे हमरे सबके देख के जरी तकरे आगे उतरी। का हो बनवारी के अम्मा, अपने पतोहन के बड़ा मनबढ़ कइ दे हवा, तोहार पतोह बहुत हम्मे उल्टा सीधा गरियावत है ना। अरे अपने पतोहन के अपने कब्जे में कइले हाँ, न जाने भगवान का कि अब्बा बहुत बड़ा अनर्थ हो जाई। हाँ, बहुत हमरे पित को चढ़त बाटे। मने पतोह लाए हो कि झगड़ालू लाए हो दादा, तीनों तीनों पतोहिया एकदम फट्ठा बाज हैं। कहत है संतोखी के माई ना चुपचाप मर के चली जाऊ, हाँ, ना तो हमरे पतोहन के देखतू नाई, हाँ। अरे हमरे पतोहन के बहन कहाँ जाने हो ढंग के, हाँ। अरे जवन मेर हमार फैकट पतोह है ना, मार के तोहार धज्जिया उड़ा दिया, हाँ, खड़े खड़े, हाँ। तो कहत है चली जाऊ, और तनका अद्ध शब्द ना कहू ना तो जाने भगवान, हमरे पतोहन के गुस्सा हम नाई संभाल पाए दादा हो। काहे चुपचाप मार लिया? मने हो देखा दादा, तोहरे सब राही में नरदहा खोले हो, हम चुपचाप मार लिया, हम चुपचाप मारे का तू? अरे हम पूरा गांव मेहरारू के बोलाए, पंचायत बोलाए, हाँ, कि एका जल्द से जल्द रोका, हाँ। मने हो देखा इनका सब फट्ठाबाजी कह के सबसे जीतत हैं दादा हो दादा। हे घुरचुल्ले बहू, जा जेका बोला के बोला ला, जेका तोहार दीदी बहनी है, देखी का हमार काव कैली है तोहार दीदी बहनी, जा बोला ला, हाँ। चाहे प्रधान, चाहे अर्धान के बोला ला, जितना तोहरे पुण्य प्रधान वाहिन है, बोला ला, आज हम सबसे निपटारा कर लिया, हाँ। हमार दुआर हम चाहे कुआं खदी, चाहे गढ़ा, चाहे जवन करी, दूसरा का फाटे, हाँ? मने दूसरा का जात बा कि केहू कमाई हमरे घरा भर खात है, कि केहू का आगे थरिया खींचे जाती है, काहे कुल हमरे घर के लपटियान है ये भतरा काटी, काहे लपटियान है? जात है दादा, ही लागे, ही लागे, जात है बोला लेके आए, कह देब एक बात कह ना दे, पूरा सात पतुआ हमरे ऊपर टूट पड़ी है यहाँ। अरे हम जिए ना देत है यहाँ, जात है ही लागे दादा, जात है। हाँ, जा बोला ला, बोला ला, हमें केहू डर नाई बाटे। अरे हम फिरिंगी खानदान का पतोह है, फिरिंगी खानदान के हैं, तीन तीन पतोह हैं यहाँ। ऐसा मिनटों में उड़ा दिए सबके, मिनटों में केहू गलत बोली हैं। इतना हल्के में ना लिहू, जा बोला ला, जेका नेता फेता, जहाँ तक जाए को ना, जा बोला ला, थाना पुलिस एक कह दे, हाँ। हम अकेला काफी है। हाँ, बड़की जिज्जी, हमरा सब तीन जनी हो, ऐसे तास नहस कर देब, एक एक गारी देब कि कान फाड़ फाड़ जाई, हाँ, जिया यहाँ आई।